तोहका देबै गुरु लौकी भोजनवै रे ना, तोहका देबै गुरु ऊखिया कै रसवै हो ना, तोहका देबै लई टमटारवा कै फूलवै रे ना। हट चंडाल, हट, हट, हट। आओ बैठा। का भा, आराम ना भा का? का आराम होई डॉक्टर? पता नहीं कौन दवाई यार देता है। जब तक दवाई खात नहीं है, तब तक ओके दवाई के जब तक असर आए, तब तक तो आराम रहत है। और दवाई के असर कितनी देर के? 1 से 1.5 घंटा। जितनी दवाई दे दिया, सब दवाई खवाए डाए। आराम इनका हमका एको पैसे के दिखात बा ना है। रुका, अच्छा देखा देखे। लावा हाथ दे। तो ठीक तो है यार। ठीक। आराम ना रहता है। का बताओ तो, ये दवाई खाती है भाई, ना इनका आराम है, पैसे को लड़ी रही, जान ला उठाए के लेके आवत है कैसे। अब यार जान ला कि मारे हाथ तो हिटाया, एकदम जान ला हड्डी से खून निकालत है तू, पैसा 1 रुपये पर ना। आराम होत है, दूसर का चीज पिरा लागत है। का भा, का पिरा था? कमर कबो दर्द करे लागे, कबो रहे रहे, सब ठीक रहे, फिर एक बैगे पता ना किसी से आई थे। अब बताओ डॉक्टर, तू बताओ काने उने हड्डी पिरा है? तुहन बताओ इनके काने हड्डी सड्डी पिरात है। बताओ। यार दवाई तो अपने हिसाब से सही देते ही यार। अरे अब का सही देता, अब इस तरह करबे तो दुकान उकान तो हाथ चल ना पाए, चार मनई से वहाँ कहा कि जौन है कौनो फायदा ना होता है, कम से कम वह दवाई दे कि जौन काम करी जाए। अब हम तो जानते हैं 1 महीने के लगातार होई तू दवाई करता है, कौनो फर्क नहीं पड़त बा। यार दवाई हम लेकिन यार बहुत पेटन पेटन दिन रहे इनका यार, आरामो रहत रहा यार। वो यार हम दूसरे के दे दी थे, एकदम आराम हो जात है यार। ना आराम कर पावत हो, वो बता। भाई जवाब दे, हम आपे दिखाई अंत है, का करब अब? यार जानता है? हाँ। नवरातन के सीजन चलता है। हाँ। हमारे कहा माना इनका भूत प्रेत दिखा है। मतलब अब तू हार मान ले? हार का यार, वह दवाई हम दूसरे के दी थे यार, बहुत बढ़िया आराम करत है यार, इनका आराम नहीं होता है। जानता है, बतिया सही कहा था डॉक्टर। देखा, दोनों करे के चाही, दवा दुआ दोनों करे के चाही। कबो भी आज तक अपना सब बुझाई कराए ना, ये देखा खाए ही ना का तो मान ले, सही कहा था, दवाइयो कराए लीन जा, लेकिन देखाओ ले नवरातन दान। अंदरवा लिखिन? हाँ, हम तो ये कहा बते जाना, मोरी ख्याले हो जाए, देखाए सुनाए से। यही लागे फिर निकलत ही, जानता डॉक्टर, वो करा लेते ही। दवाई में कौनो कमी ना है, एकदम आराम हो जात। उहे दवाई सबके दी थे, बहुत आवत रहत है, सबके दी थे, एकदम आराम हो जात है यार, इन्हीं नहीं आराम होता है। चलो, जब कहा था, तब एक दाएं वो दिखा लेते ही, फिर जैसे हो, फिर बताओ, अगर वहाँ से निकल गए, तो फिर बापू हिसाब से दवाई करे। हाँ, ठीक है। दवा दुआ दोनों करवा लेते हैं। हाँ, निकल गए, फिर हम दवा दे देवे, सही हो जाइए एकदम। चला, ठीक है। परेशान हो गई, दवाइयों खा तो फिर भाई, दवाई वाई सब सही है, सब कुछ सही है, बस ये है कि दिखा ले एकदम सही हो जाइए। चला। सबो सोचत रहे कि खुराक दवाई ले ली। अरे, तब दिखाए कि अब तबे ले लिया, मान ले उहे तोरे ऊपर फाट पड़ा होए तो खा तो है नहीं दवाई। चला, ठीक है, डॉक्टर, फिर जैसे होए होगा। ठीक है। चलो, ठीक है, बताई थी, हैं? ठीक है, ठीक। चलो। माई हो। कहा, का कहत है? का वही गरह दवाइया किन के? हाँ। तब डॉक्टर तो जवाब दे देहन। का कहें? कहेन कि चलता है नवरातम, दवाई से ना आराम होता है तो भाई आप दिखाए ला ऊपर ही चक्कर उझाई उझाई। तो दिखावा जे हमन काहे उझाई तो। अरे तो फिर तुहूँ तो राय सलाह कुछ लेबे। आ कौन राय सलाह हम देई तोहका? का करी बतावा? देखा, अब जहाँ करावत है, कुल पैसे तो लगते हैं, जानते नहीं है। और पैसा मेरे पास अब रह ना के बा एको रुपये, तो मान लो उझाइयो कराओ, तब तो लागे कुछ पैसो कौड़ी। पैसा चाहे कौड़ी, चाहे जौन लागे, हम 1 रुपया देब ना। हाँ, जब से आवे जा लगी, हमें बिलाए गए, हमहू, आ तुहू बिलात है। हाँ, छछंदी हमके भूत परेत कुछ ना पकड़े। चाहे जा, चाहे जिंदा अम्मा, छछंदी पछंदी जिन करा। अगर जेकरे ऊपर परत है, उहे जाने, दूसर केहू ना जाने। अबहीं इनका कतौ घुमावा टहरावा तो कतौ कुछ ना होत है। जब से आवे जाए लागी, इहे करत ही हैं। अरे तो का केहू झूठे मूठे से करे, एक एक दिन 10-10 दिन से पड़ा रहे खटिया पे। अरे तो आज इनका दुबराम भवा जब से आवे जाए लागी तब से हम बतावत है। इनका भूत परेत कुछ ना पकड़े, घूमे टहरे बस। नहीं। हाँ, हम छछंदी यही ना, ठीक है। जब अपने ऊपर परत है ना, तब दुख तकलीफ समझ में आवत, सब छछंद ना देखात है। जा, जब परे तो देखा चाहिए। देखात है ना। चला, हमका बहुत रुपये पैसा मिले, हम मंगा लेत ही मोबाइल में, फोन पे से मंगा लेत ही अपने नैहरे से। हमार देखा सुना ला, का ना रतमो बीत जाए तो देखोगे सुनोगे। जा, उ तो पैसा वाली खुदा है, तो करावत ही है, नैहर सासुर भरा है, ना देबू नैहर ससुर करे बाद। ना देबू तो का करबे, रोज ऐसे मरत रहबे, ऐसे मरी कलहरत रही तब तोहका नीक लागे। का करी, जब हमरे ना ना तो हम ना देबे भाई, एको रुपया। अरे होए तबो तू ना देबू, हम जानी तू तो जितना जाला। हम तो जितना तू छछंदी है, हम सब जानत है, जब से आवत जाती है। नहीं। तू छछंद करत। हम धरे ही चली तोहका लुटाई, इतना इतना देई। नहीं, तू जहाँ हमका बतावा। जिन लुटावा, इतना इतना पे धरे रहा, देखी थी, मर जाओ, जा, दे जाओ। फिर जा, जहाँ धरे हो, अपन करा धरा, हमारे एको रुपया उठ के सुनत रहा ही, चले ना पाया। चल तो हे। जब ना दइहे तो का करबे, ऐसे हम मरबे रोज रोज, रोज ऐठत रहा सधाई के। जा, जवन मन कहे तवन करा जा। तोहरन घर पर और गुदुआ दिलवाई दी, तोहरी कमाई जा, जवन हमार रहन तावा टाठी उहो दे। नैहरवा में ना भूत प्रेत पकड़े रहन, जब से हियाँ बियाह गवन भा, तब से भूत प्रेत यही जब से तू आवे जाए लागू, तब से देखत ही तोहार कौकुर। चला ठीक है, शांत रहा, बोला जी, हम करा दी। हाँ, जा करावा। देख ना, देख। सारा दिन एक रुपया ससुरी के एक ना मिलत, का हम बताई। महाराज पलागी। जय हो, जय हो बच्चा। महाराज, नाम तोहार बहुत सुने, हो सके कहिया ना बाही कामो होइ जाए हमारे। अरे जब आए आज काम होए काहे के ना? तो महाराज बस ये इतना है कि इनके ओझाई तो ना कराए बे कबो। अच्छा। लेकिन दवाई तो जितना हो सका बहुत दवाई करा जाए। ऐसा कौनो मेडिकल अस्पताल न होई जहाँ न दिखाए हो। हाँ, हाँ, कि हुआँ के दवाई न खाए होई। हाँ, अब आज डॉक्टरो जवाब दे देन हमका। अच्छा। डॉक्टर कहेन कि अब कुछ ऊपर ही चक्कर अंदर जवा लिया। भाई ना आराम होता है, दवाई तो केहुए कहे। हाँ, हाँ, ये तो बात सही है। तो ये कहेन तो हम कहे फिर आपको नाव सुने, केहू बताइस। अच्छा। तो हम कहे चला जाई। तो इन्हें देख लेता, कुछ बतौता का देखा, ऊपरी चक्कर से आए कि का है। भले चला आया। हाँ। नवरातन के दिनों चलत बा। यही नवरात मुँह देख के तो अउबे भाई। हाँ, अब कहाँ कई दिन अब रहिन गया बा। कई दिन रहिन गया है। बहुत समय से आ गया है। तो वह देख लेता महाराज, जौन हो बता देते, अगर निकलत कुछ तबो बतौते, ना निकलत तबो बताओ, शंका दूर कर दे। देख ले बच्चा, जब हियाँ तक आ गया है, हाँ। तो हम देख ले। ठीक है, हाँ। देखा, देखा। हे मातेश्वरी जगदम्बा दुर्गा विंध्याचल मैहर वाली काली कली कलकत्ते वाली मासान की रानी रहने वाली जगदम्बा बरोबर खा छतनी के जून पे कहाँ पर बैठी आई के आकाश छोड़ पाका बरोबर आकाश छोड़ पाताल छोड़ तर धरती ऊपर आसमान छोड़ महतारी या बरोबर नहीं देवी हाथ जो बरोबर खट फट। महाराज। हाँ? हमका काहे बिगड़ा था? तोहका ना डांटे, एकरे ऊपरा जौन बा ओका डांटत है। तो हमरो में लग के करे, हम तो कहीं हाँ। हमका देखब चालू कर दे। तोहका ना देखत है, तोहका का देखत? तू तो बैठा है इसे। अच्छा। हाँ। या माई डिहारिन माई डी की मेरी शारद देवी जगदम्बा बरोबर खास माता इतनी के जोन पे आई की जाई के देखो त्रिया जात गौस्मान डील के ऊपर राम डंड भूत डंड या बरोबर इतनी के जोन पे राह की डगर की या बरोबर, बरोबर, हट, चांडाल नहीं रे बरोबर खास या इतनी के जोन पे लाट बंदी कर, हट, पट्टीदारी। तोहरे घर एक पट्टीदारी भूता। मतलब भूतवा बा? भूतवा बा, हमेशा ही चढ़ा रहत है। तब तो हम सोची थी कैसे आटे, दवाई खात ही घंटन घंटन आराम रहे, दवाई का असर खत्म बा, फिर इनके ऐंठे लागत है। इनका खांची भी दवाई खियाए देबे तबो नहीं आराम होए, जान लिया। तब कहाँ से साले, तब तो हमरे माई तक जवाब दे दी इनके चक्कर में कि भूतवा है पट्टीदारी, मतलब हमरे खिया के या कि इनके नैहरे के या कहाँ के, एकर देख के बतावा। ए? हाँ। ई भूतवा तोहरे परिवार के पट्टीदारी के, उनके आजा के ननियौरे के, ननियौरे के चढ़ा बा। इनके आजा के? हाँ, ननियौरे, ननियौरे के। मतलब नानी के, नानी के, नानी के? नानी के, हुआं से। बहुत लंबा भूत लेके आया। जान तो। दिया। का हम लेके आई जानबूझ के का? कि कैसे ना आई कि महाराज? अरे, ई कीन के रहा। अबे तक तो कहन पट्टीदारी के, आप कहत हो ननियौरे के, ननियौरे के, ननियौरे के आटा है। अरे, तब का वो झूठ बोली है? हाँ। अब पट्टीदार चाहे हियाँ तो हो, चाहे हुआं खो। हुआं खो। अच्छा, मतलब हुआं पट्टीदार। हुआं पट्टीदार बतावत है। हुआं का है। हम तो जानी हियाँ के है। एक काम चलता है, देखे बच्चा। देखा महाराज, अब कैसे हो छुट्टी देवावा। हाँ, बिल्कुल छुट्टी हो जाए। चाहे जहाँ खो, हमारे ऊपर ना रहा है, हम ये जानी थी बस। हम बहुत दवाई का हैरान हो गए, डॉक्टर, ई तो जना हमका सुझाव देहन, कहन कि देखाइ ले, और दवाई हम बहुत कराए, डॉक्टरवा हमका ना बताए होत ना, त हम ओझाई के चक्कर में परबे न करी। तोहका सही बताइस डॉक्टरवा। हाँ। नाहीं तो दुहत जैसे पनान भाई जानत हुआ। हाँ। डॉक्टर सही मिल गया। हाँ। आज ये डॉक्टर जेका पाइ जात है, छोड़ते ना है। हाँ, क्यों छोड़े यहाँ? हमहू दवाई खात खात बहुत हैरान होइ गए रहे और ओझाई सोखाई चक्कर में। ठीक है महाराज, जैसे होए, छुट्टी दिवाओ बस। छुट्टी मिल जाए बच्चा। हाँ, ठीक है। हाँ। कहबो भा कि नवरातम लागा, देखाइ ले। हाँ, नवरातम चलते है। अब एम जानत हुआ, जौन जे कह रात पे करा धरा जात है। ठीक है महाराज, जैसे होए, छुट्टी दिवाओ, कम से कम अबे तक हम ठिका जाई, छुट्टी ठीक होइ जाई, बस जालम बहुत परेशान। ठीक है, जब बच्चा अब आ गया सही जगह। हाँ, ठीक है, ये हम हाँ, खलीफा ओझा खिया। जौन लागे तो दिन लीन जाए, का खर्चा के जिन डराया, बस ये इतना है, कायदे से देख दिया कि हम भले होइ जाई, हमका भटके के ना पड़े बस। ठीक है, एक हम चलते हैं, देखे। ठीक है, देखा। हाँ? देखा, देखा। अरे डीहवा क मारी आई जो डीहवा मसानावा हो, डीहवा क होत्या आज बरमावा हो ना। डीहवा क देवी आज बैठा तू माता आई बैठा आज दाहिने माई लई चउरावै हो ना। हे देवी कहवा प बैठू एतनी जूनी रे ना, माई छोड़ी दे तू आजू मैं पहाड़ा वही रे ना। हट, चंडाल। आए, आए खेले। अरे डीहवा का होत्या दादा जो बरमावा, माजू होत्या लई बरमावै हो ना। अरे तोका देबै आजू जोड़ा, देबै जे खराऊ, ऐ जो देबै लई जनेऊ नहीं हो ना। देबै तोहे लालै लाला, देबै लई ओहारी ऐ हो ना। आजू भूतवा कलावै दूर पूरी लई गठारी ऐ रे ना। आजू तीरी ऐ का दई द गंगा बीचे दाना वै हो ना। जैसे गंगा जी मा मांगी आजू बारदाना वै हो ना। आजू गुरु ऐ दिहे कै मरी मसाना वारे ना। ऐसे लइके आवै गुरु आजू पुरी गठारी ऐ रे ना। तिरी ऐ जाती ऐ यही जो गंगा बिचावै माया। आजू दानावा तू दई दा एतनी जूनी ऐ रे ना। आजू गारा भी जसोवै गर्भिनी दी ऐ रे ना। एकै फूलवा जब देबै लई गुरु आवै हो ना। तोहका देबै गुरु लाऊ की भोजना वै रे ना। तोहका देबै गुरु उखिया कै रासा वै हो ना। तोहका देबै लई टमटारावा कै फूला वै रे ना। हट चंडाल, हट, हट। जा बच्चा, एकदम आराम हो जाए। बाबा बहुत तेज मारे ने। अरे अब तोहरे जब उतर गया तो लगबे करे भाई, अगर उहे होत ना तो हाँ, लगबे न करत। ना, तना जब भगा देन, देखते देखत। हाँ, एका बच्चा उतार के का हम जहाँ गया वही भेज देते हैं। ठीक है, हाँ, भेज देते हैं। ये चाहिए थे कि हमारे घर में न रहा, हम सब संकल्प। तोहरे घरे कुछ न रहे, का कुछ ले आया है? अरे, अब कबो जानते ना रहे, हम सब वैसे चला। 11-21 का बा, 551 रुपया जबान कटाई धरा। अब दे का करबे, भले होता ही सब करे परत है। दे अगर ठीक होइ जाबे तो फिर जौन हटे अच्छी बात रहे, कम से कम रोज रोज 1000-500 दवाई के ना लागे। चला तई देता ही, जब साले 500-500 डॉक्टर लग जाता है हर महीने, 100 रुपया में तो चले ना महाराज। 100 रुपया में का चले, इतना बड़ा जानत हुआ खलीफा ओझा खिया आ रहा, जानत हम माना जाना। खा। या फिर 500 रुपया हम दे देते ही। हाँ। 1 रुपया और कहा है। हाँ, 1 रुपया और लागे। लेकिन वो खुल्लो तो ना ले महाराज, कैसे हो? चलो, का ऑनलाइन कइ देहा। चला, ऑनलाइन कइ दे भाई। हाँ। तोहार नंबर पर हम मार दे। हाँ, नंबर पर मार देहा। तो दुआ तबीज कब देबे, कौने? दुआ तबीज तोहका सब मिले। कौने दिन मिले? कपुरवा जलाए देत है भाई, भुतवा उठाए ठेलत है, जाए जान तो हुआ, जाए के चिघाड़े। ठीक है, हाँ। अब चल, हम छुट्टी पा जाते ही बस। और एहमा जौन कुछ लागे ओका आगे पीछे दे देहा। अभी बतावा, अब हमका कुछ करे के होए और कि ना? तोहका कुछ न करे के होए, बिना पूछी छौना लागे। बिना पूछे छौना? हाँ। छौना। हाँ, दिहे के लागत है। जौन तलौना में टारत है, मछरी के बच्चो है ना? मछरी के बच्चा ना होए। हाँ। छौना ओकरे चार गोड़ होत है, चार गोड़ ऐसे, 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 ऐसे कह के दौड़त है। तू देखे है छौना? हम जानबे ना करे के। सुअरी के बच्चा जानत है? हाँ। वो है, वही कहते हैं छौना। ये कहा सुअरी बच्चा कहा ना? हाँ। सुअरी बच्चा और? मुर्गा लागे जौन अंडा न देहे हो। अच्छा, मतलब ठाठ अंडा। ठाठ अंडा। ठाठ मुर्गा, ठाठ मुर्गा। अंडा ना देत। हाँ, लेकिन मुर्गा कहाँ अंडा ही देता है? मुर्गा अंडा ना देत। महाराज, कम से कम तुहीं तो बतावा कायदे से। अच्छा, हाँ, मुर्गा अंडा ना देत, हाँ। मुर्गी देत है। मुर्गी देत, हाँ, मुर्गा लागे, मुर्गा। हाँ, मुर्गा लागे। हाँ। और? और लागे बिना सींगी खसी लागे। बिना सींगी खसी? हाँ, जीभ ना रहा ओकरे। अरे यार, जौन जौन चीज बता दिए ता, बिना जीभे कौनो खसी बकरी होते हैं, मान ले सींग ना रहे, नाबालिग ले ले, छोटवार बच्चा। अब भाई देखा, हाईब्रिड में चला, चंदिकन में मिली है। अच्छा, उनके जीभ ना है? जीभ ना हो, सींग ना रहे। अच्छा। हाँ। खसी हुई है। हाँ। तो फिर हमसे चली हियाँ से? चला, हाँ, चला। चला, स्थान छोड़ा हियाँ सब। हाँ, चला। अब जैसे आए महाराज, ताकि लौट के ना आवे कोई। ना, लौट के नहीं आए, चिंता जिन करा। वापस एक ढकेला झाड़ा। एक हम ढकेल देता है। जा रे माई दुर्गा चंडिका शीतला कड़े विंध्यवासिनी, या माता माता तोका पुकारे, इतनी के जून इतनी के घड़ी से माई तोका नरियर चुनरी महतारी तोका बतासा दीन या फूल माला कैथे फूल दीन महतारी, या भैंस इतनी के जून इतनी के घड़ी से माता, या माई बरोबर खाए सनई के फूल अबहीं देत है महतारी तोका लइके जा बरोबर, या भैंस जिस स्थान से आई उस स्थान के ऊपर बीमारी अबहीं से जाए के बिल्कुल एकदम ठेल दे। हट चांडाल, जा बरोबर लइके जाए। हाँ बरोबर खास, नहीं रे बरोबर जा लइके। आज से दिखाए जिन परू डीह के अंदर। जा बरोबर खास माता। जय माता की। हे जगदम्बा, तोका कंचन कापूर दी, सब कुछ देहे है, बीमारी लौट के नहीं आवे के चाही। जा बरोबर खास। हट चांडाल। चला, 500 रुपया मिली है, संझवा कहीं कमवा चले, फिर देखा जाए। चला, अब हमहू चलते हैं अपने स्थान के ऊपर। अब बैठे बैठे गोड़ो पिराए लाग। जय माता की। हाँ।